बाबा साहब के जे लिखल संविधान। एला चला होता है, देखात ना तो का? कुल पियर कचर देते हैं। ये घास उचारत रहे हम। बेटवा, अगर देखात होते ना, तो हम यकीन नहीं आइत। हम सोचे हमका केहू पार कराए दे सड़क। ई हमारा हम परेशान ही। हम ना जानत रहे बाबा, तू अंधा हा। चला तोहका रोडवा पार कराई देते हैं। हाँ, हाँ बेटवा, हाँ, पार कराई दे। चला, चला। चला। कटोरा दे रहे, का होई गई? चला बाबा, अगवा हम हेर के देत है। या बाबा, बाबा, कटोरवा। बाबा, रुका, तोहार कटोरवा मिल गया। लाओ, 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 हाँ, बेटवा, ले। लाओ। खुश रहा बेटवा, जा, जा, पढ़े लिखे की, चला जा, जा। लड़कवा, आज 2 रोज से पेट एकदम लपचा बाबा, खाए के नाहीं मिल रहा। अरे केहू आए भैया, दुई मुट्ठी दइ देता, खाइ लेइत, हमरो पेट एकदम जाला लपचा बाबा, खाए पी ले। अरे कहाँ चली जात है जवन मेहरारू मिल गई भगवान, का जानी कहाँ चली जात है, कहाँ गए? अरे हे काली के लिए भिखारी आई है। अगर लाग गया, दे देता, तोहार मेहरारू राड़ होइ जाए। अरे तो ये क्या बोलते हैं? भिखारी है सारे, तोरे बोले के सहूर बाटे, मने असीसियत है। तू सारे कहत है मेहरारू राड़ होए, रुको सारे आवत ही बताई थी। अरे भैया, हमारी कहे के मतलब नाई है, बुढ़ापा मनई है, भूख के मारे एकदम जीव जात बाटे, इहे जबान है, लपट के ना जान पाए। ऐसे बोला जात है, भिखारी है, भिखारी गाड़ी है। वो नाइन बोले चाले के, मना या शीशत है। अरे मोहना से निकल के भाई है। अच्छा, अच्छा, मैं जान अंधा हुआ का। अच्छा बाबा, हाँ, हे, रुका, रुका, बाबा, हे बाटे। हाँ? रुका, रुका, देते हैं, तोरा कटोरवा है। हाँ। अच्छा, हम लेके जात है, अंदर से लेके आवत है, ठीक है? नहीं, अब भूख बहुत तगड़ लागी है। अच्छा, अच्छा। ले। दादा, हम जो गलती होई गई, हम जान नाई पे आन्हर है। अच्छा बचवा। हाँ। खुश। चली बचवा। चल, हम पार करा देते हैं। हाँ, अच्छा, अच्छा बचवा। अच्छा, ना तो कहता हूँ, लड़ भिड़ जावे, गिर पर परबे। अच्छा। हाँ। या ये सड़क धरे ना, हाँ। ऐसे सीधे चला जावे तो ये गाँव में गई है सड़क, ठीक है? अच्छा, गाँव में? हाँ, हाँ। चल, ठीक है। जा, जा। चलते बचवा। चला, चला। बुढ़ाई जाए, लड़की का बच्चा मनई पाल पोस के बड़ा करता, सारे खियही पियही, लेकिन आज जमाना सारे महतारी बाप को छोड़ दे, ऐसे अपन बेचारे मांगत खात पड़ा है। खाई लेई, तब चली दूसरे दुआरे मांगे। सड़क किनारे ना पता लागे कि अब हैं आवे धकिया के चला जाए, कबर पाए यही, खाई लेब, तब आगे चलबे। हाय रे बेदर्द जमाना। एक कबर भाते बरे तरसत है। लड़कन के पाल पोस के बड़ा कइले। आज मार के भगाए दे, दादी दिन देखे के न पड़तै। बतावा। मारे दो झापड़ के बाद रच चावल दे देते, साधु पियास न जाए। कुछ दे दिया हमका, 4-5 दिन से खाए ना यही। केहू बा? अरे केहू दाता धर्मी होई, दे दे। भिखारी भगवती गाड़े, जब देखा तब हमरे दुआरे पहुंचा रही है। गोड़ ताजा, मरे हराम जादा उहे निहाद है। शरीर इतना हट्टा कट्टा तगड़ा लखी है, भीख मांगे भगवती गाड़ू। शर्म लिहाज है ये नहीं। भीख नहीं, कुछ न देवे, भगा। से बेशर्मा है। काहे मालकिन बिगड़त हो? जात है कि नहीं यहाँ से तू? पेट के सवाल है, दे दे कुछ, बहुत चला जाए। अरे तहार गोड़ हाथ टूट गया है, लूला हो गया है, लंगड़ा हो गया है का, जोन कमाई नहीं पउता? ये अखिया दिखात ना बिट्टी, काहे बोलत हो? उहे कामवे करे यहाँ, तबे तहार अखिया बह गई। एक दिन बोला बिट्टी, अस नाय बोल जात है। आई पेट के लिए मांगे के परत बाटे, महू अपने लड़के बच्चे का पाल पोस के बड़ा किन भगाई देहन, का करी? दुनिया बोल के ही आवत है, समझा? ऐसे देत रहा तो होई भी। दे दे, दो मुट्ठी दे दे। अब तू मनबा ना लागत है। ए, सुनत है कि नहीं? का है? जा देखो, बने के आए बाटे। ये कावा, एक से मिली रोज आए रहा थे, ये जना गाय भैंस चरावे आज यहाँ। का में का यहाँ खिचड़ी? अरे ना भाई। हाँ। भूख लाग बा, दो मुट्ठी चावल बतावा दे दे। तू यहाँ तारा कहाँ मोट तगड़ा है, जो तू कहो कमाई खाई दे। चला यहाँ से हटा, हटा से, चला से हटा, हटा। बता, बड़ा बतावा, अरे कहो भैया, एक से एक जने पहुँचे रहा थे रोज। मारत है भैया। चला। दे दे दो मुट्ठी, तीन चार रोज से खाए ना। कहाँ कहीं चला जाए? चला, तू जात हा कि नहीं? अरे भैया, अब ये एक साल में एक दाईं आई है। रोज तो हमारी जाने के पहुँचे रहा था। चला ऐसे हटा। हाँ? हटा ऐसे, चला। चला ऐसे भागा। तोका घिसिया पहुँचावे पड़े। आज ये खाए कौनो जुगाड़ नाई होई पावत बा, कौनो मोकिले नाई भेटात। तहाँ राजू आज साइकिल लेके टहरते ही है लागत है। अरे तो भागा। अरे बाबा। हाँ, हाँ भैया। एहमू भाई, एहमू, एहमू, एहमू। कैस गिरे ता है? अरे भैया, मांगत है। कुछ देखा तो का दे बाबा? का बच्चू बा? अरे एहमू बाटी, एहमू, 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 एहमू। हाँ, हाँ। कुछ देखा तो खा नाइन का बाबा? भैया, अगर अंधा ही खाए के नाई बा, गए भीख मांगे, मार के भगाई दे। जन्म से अंधा है बाबा, करम से? नहीं बेटवा, जन्म से। एक माई बाप बेटवा हुआ है। हाँ। मार के भगावत है। के भगाए से? अरे भैया, मांगत रहे थे। ठेल दे हैं। कट गए। अरे गिर गए तब यार देखत है। अरे कटोरवा में बाबा बा कुछ? नहीं बचवा, वही मांगे के रहे। मांगे गया। जिन करा बाबा, अब चला तू हमरे साथ है। हाँ। हाँ, हमरे साथ है, मांगे खाया। अच्छा। का कहते हैं, दोनों जने मिल के मांगब। टेंशन जिन ले। तो ठीक है। हाँ, अंधा है, हम तोहका दिखाई देब घर दुआर, वहीं वहीं मांगे। चल, हाँ, ठीक, हम ठीक है और बेटा। रहब साथ होवा। चल, ठीक है ने? ठीक है। हाँ, अब आवा। हाँ, चलो। अरे, साइकिलिया में जिन खटखटावा करा, अब केउ मारे पीटे ना। ठीक है बचवा। ठीक है, ओहमू ना, एहमू है, एहमू है। हाँ, एक टोइया है रे, हाँ, टोइया है। हम बैठे त हैं। हाँ, बैठ गया। बैठे त हैं, ठीक से बैठे, हम ठीक। पाछे लखने पाऊ। बैठे। क्यों रे? ई कमने आके करता? बचवा गिराई देते हैं। गिराई देते हैं, हमारे कहते मेहररुआ ने उल्टा जाए, खावा हरी बैठे थे। अब बचवा बता, बता। अबे खड़ा ही रहे ना, तब दिखात होते बचवा। ओ, बता। बैठे ठीक से। चल। बैठे। चल भाई। चली? हाँ, चल। लखे तिली सिलिम जिन चाप दे, गोड़ हाथ हुआ। ठीक से? गिर देख ना। एकदम टाइट रहे। बैठे रहे। ए, चली गई। बाबा जाने, चला, ए, आगे सामने घर बा। हैं? अच्छा। आ तोहरे मांगे से मिले, हम जानत है, अब तोका देखाते ही नहीं ने बाबा, अब हम कैसे आई, कैसे नहीं, तोहरे मांगे से मिल जाए, क्यों नहीं करी ने। बस जा अब मांगा, अगुआ बाटेन बोलावा। मोबाइल तो सुनात बा। ठीक। ओ, हमू कहाँ जा? अरे भैया, केहू बा? दुई मुट्ठी दे देते। अरे, दुई मुट्ठी तो हम 5 साल पहिले दे दे, अब कहाँ से दुई मुट्ठी दे? लागत है बेचारे अंधा है यार, हम इनके साथ ही मजाक करिए। हाँ भैया। यार तो या ही है। अच्छा भैया, हमको से दे दे। और ठीक है? ठीक है बचवा, एकदम भूख के मारे जीव जाता है। बाबा, लड़के बच्चा नाहीं का? अब लड़किया बच्चा रहेन भाई, अब कमाए खियाए ढोटा कई दिन मार के भगाए दे। हाँ, का करबे, जुगई है चलता है। हाँ, बचवा जानत है। दोनों उठे चले। ठीक है, खड़ा रहा। भैया और दुआरे जाए के बा। पाए तो ढेर रहा बाबा। हैं? तोहरे से एक मेहरबानी है। ले, एक काम करा, सब लइ जा। हैं? खुश रह। बस बाबा, आशीर्वाद दे रहा। आया फिर मौका मिले तो। ठीक है। ठीक है? एक साल में एक दाईं आई थे। चला आया, अब अगली साल आया। हाँ, ठीक है। जिंदगी रहे, सेवा सत्कार फिर तोहार करब। चल भैया। ठीक है बाबा? चली। चला बाबा। हाँ, ऐसे सीधा किनारे से निकल गया बाबा। भैया। हाँ बाबा। आज जवन पाए यही। हाँ। ने? हाँ। बहुत हमार साथ दे है। हाँ। अब हमार तोहार साथ अब यहीं तक आ जाए, एम्मा जवन बा। हाँ। आधा तू ले ले, आधा हम ले ले। हाँ, हाँ, हाँ। चल, अब भैया फिर मिल जाए। सही कहत है बाबा, हाँ, सही कहत। हाँ। ते काम कर रहा, हाँ। मांगत मांगत थक गा होबे। हाँ, थक। तो हाँ, चला है दोनों जने बैठे जाए, रस सोहताई लिहे जाए, तो तब ओका किहे जाए, हाँ? चल। अब चला जाए। चला, हाँ, ठीक। यहीं बैठे, यहीं एगो बैठे, हाँ। अच्छा, यहीं? हाँ, हाँ, यहीं बैठे। हाँ, बैठे। एक जाना बाबा, हाँ। एका हथवा लेहे लेहे गरुआ लोबे, एका हे धई दे। हाँ, भैया, यहाँ हाँ। तो पिराए लागत। हाँ, यही लागे, ये कहा सही। जाने? हाँ। बा, अपने बारे में जैसे बताया ना, जैसे वह दिन अचानक मिल गए हैं, हाँ। तो का तो अपने साथे रख लीन। हाँ। अरे कुछ घरे का, परिवार का, कुछ बतउबे कैसे का विवाद भाई, कैसे भया तू? भैया, हाँ? अब का विवाद बताई तोहका? जानता है? कहाँ? अच्छा। बाटी। हम आठ भाई हैं। अच्छा। बाप जौन है, बहुत जमींदार रहा। हाँ, हाँ। हाँ, वो मंडिया भरोखन हमार घर है। अच्छा। पट्टी लगे। और जौन है, कौनो कमी नाहीं रही तोहरे से दुआ से, मगर हमार बेटवा नालायक रहेन है, सब जौन है लूट के हमको भगाए देहन घरे से। सुनत है बचवा? हाँ, हाँ, बाबा बे सुनत है, कहा। अच्छा, ठीक है, अब बचवा का बताई, अब ये इतना है, भूख बहुत तगड़ लाग बा, चलो, बिहान जौन होए तब बताओ। कहाँ गए भाई ये? देखत है, इतना माल, देखा, इतना बुढ़वा लहाई दे रहा है। काम तो होई गे बा। अब काउ बताई इनका, ऐसा तो आन्हरन के हम का कहत हैं, हम जिंदगी ढोऊ। हो भैया, आजकल का कहत हैं, आपन काम बनता, भाड़ में जाए भिखंता, हम आपन अपने चले होतन, आपन काम भरे के मिले बा, जौन होए देखा जाए।